अरे दादा, हम तोरे हाथ जोड़ी, हम तोहन कितनी बार समझाई कि हम केहू के खियाँ बेरन लगावे नहीं जाइत है। अब हम केहू है गहन? हम तो आपन होए, हमार तहार कुछ बाँटा बाटे? तू चलियो हुआँ पर आराम से बैठियो और जौन तुहे करे के बा सब हम करबे। अरे दादा, तू काहे नहीं समझत हो? हम वहाँ चलिन के काव करब जब हमका धान लगावे उते नहीं तो? आज तक तू देखे हम कहूँ गए हन कोई के खेते? अब देखो, हम तुहे सेते ना ले चलित बाटे, तू चलबू हमारे साथे तो तुहे हम 200 रुपया देबे, सबसे बढ़ाए के देबे और चाट खवबे, ठीक है, दुइ बंडल बीड़ी देबे सिंधी। अरे दादा, जितना तू हमें देता हो उतना जाए कोई और मनई का दे दो, तो धनवा तो लागे का है। देखो, धनवा लागे वाली बात नहीं, तू चलबू हुआँ बैठी रहबू, तब हमरे अंदर जौन शक्ति, प्राण शक्ति, ऊर्जा रहे, उ शक्ति दूसरे के देखे ना आए भाई। थोड़ के तो भावना हमार समझा करो। या हियाँ बैठे पंचायत करत हैं और हम इनका इधर उधर हेरित है। तोरे हाथ जोड़ी बे भाई, गोड़ कहाँ बा तहार, ला गोड़ छुई ली। हैजा कटऊ, तू हियाँ बैठे आहो। हुआँ हम खेते में मनई गिने हन। हम हुआँ माधव माधव कह के खेते में जुटे हन और तू हियाँ पंचायत करत आहो। निकल लो खेते। जाबो कि नाही? और बहिनी, तू ही हैजा काटे से दूरे रहा करो। जस जस बुढ़ात है, तस तस इनके जवानी बाढ़त है। हैजा कटऊ। मैं तारी हो भाई।